चाही। ई ते कौन बदे छोड़ दू, हमें बदे? हमें बदे छोड़ दिहू है, माजी ही। माजब धोउब का, जल्दी जल्दी माजा, जल्दी जल्दी माजा। माजे आई है, न दहेज मिला, न रुपया मिला, न पैसा मिला, कुछ न मिला, न गाड़ी, न मोटर। भाई बाप वैसे विदा कइ दिहले हैं कि जा, हमरे छाती पे भदौरा पीटे बदे आई। सोहरावत है, सोहरावत है, सोहरावत हऊ कि माजबू खूब कर रगड़ रगड़। रगड़ रगड़ माजे, रोवा जिन। भाई बाप के बोलाइ ले चली जा नैहरे। उहीं अपन सोहराऊ। जल्दी जल्दी माजे। थोबड़े देखे भरे के बा। थोबड़े देखे थे। और झुमका पहिरे हैं, लटकाइ लेहे हैं, नोथा के। लटकाइ लेहे हैं, हाली हाली माजे। माज के बे कपड़ा धोवे के बाटे, या बर्तन माजे, वो झाड़ू पोछा करे के बा। हमार घर पक्का हउए, कच्चा नाई हउए। ओके झाड़ू मारा, पोछा मारा, सड़िया बटोर ला, हला, हला सड़िया बटोर ला, सड़िया लग जाए माटी, साड़ी बटोरत, उ पहिरे है। कहा कि लुगरी फटरी पहिरे, त लुगरी फटरी न पहिर, साड़ी झुलाई ले। इनकर भाई बाप बहुत देहे बाटे। कुल बेटवा हमार लिए लिए लिए, चोरी चोरी, चोरी चोरी बेटवा दे। वह पहिरत है, वह झुलावत देखावत। माजत है बर्तन। हाँ। वह माजत है, पाता है, सोहरावत है। ले, तो कपड़ा कुल धोइना बा, दे ले, ले। ई बर्तन माज दिहु तब इहो धोइना। उहो धोइना। हाँ। ई काम के ना आई। झुमका पहिने हैं। झुमका पहिरे, झुमका पहिर के आई हैं। और लटकना लटकाइ लेहे हैं ना। अपने घरे खात खात मोटाई गई। मोटाई गई। आई रही, ऐसे रही ना। हाँ, ऐसे रही नहीं। आई के मोटाई के ऊ होइ गई। नाटक करे हैं, देखा माई। नाटक, हाँ, देखत नहीं है। रोवत है, आंसू नहीं घरे ना चाहे तो। हाँ, यहाँ ई कुल ना दिखाए। जाओ अपने काम करे के पड़ी यहाँ, यहाँ काम करे। एक तो रुपये दहेजत ना पाए रहे। कुछ नहीं भैया, कुछ नहीं मिला रहा। वैसे चला जाए तो करही अपन। धोआ। जाए तो अपन करे। हला, ए पोतना हरा, उठावा। चहिया बने, खाली झड़ुए लागे, सब है, का का करत हो, कुछ समझ में आवत बा? बनाई देत ही। हमें मछली चाय, चाय देरी होत हमें। एक चाय काम बताइ दिया जाए। कब का चाह बनवे बनवे के कहत हैं, तो ई तू झाड़ू मारत हऊ 4 घंटा के, ओके हाली से चाह बनन बने के देबू कि अबे झाड़ू मारत हऊ? झड़ुए मारत रहबू? या? खुदे, खुदे सोचे चाहे। हाँ। अब उन्हें मछरी शहर जाए के बा। कब जइही? कब अइही? अब उठ ना जाए, अब चाहिए जात हऊ बनवे कि नहीं? जात ही बने। जात है, जात है। ई मने कहत ढकेल दे जाए के। चाह बनवे बदे कहत है, नु कहत है। कब का? उठ ना जात है भाई, अब ना उठ जात है भाई, मैं जनतू नहीं। अरे जाए दे। जाए। एतना कही जात है। एतना कही जाए, कब का तोहे चाहिए बनवे के देही, कहीं जाबे भाई उहाँ। बात सही है। मछरी शहर। केहू के लड़की हो तो ना, अरे कही जात, देखिए, जिन कही दे। ये जिन कही। अपना बिटिया केहू पताए तब कैसन लागे? हाँ, हमरा बिटिया, हमार बिटिया कुल पढ़ी लिखी हैं, कुल अपन करत धरत ही। जो पढ़ी लिखी अपने घरे के, जाए, इतना हुच्चन नाई है इनकी के। चाहिए बनवा के भेजवावा, हम चलत हई ने। जा, चाह बनवा हाली उठा। उठ के चाह ना बनाई के दही भाई, ताकत है, घिउरत है हमें। घिउरत। हाँ, हेलो। हाँ भैया, ठीक है। नाही, ठीक है। हाँ, चला बाद में बतियाई थे ना, बाबू के चाय बनवे जात है। अरे बाबू, कहेन चाय बनवेबी? कैसन बैठते फोने बतियात है? तोरे कुछ समझ में ना आवत का? माई कहत बर्तन माजे हन, कुल कटकटान भैया छुटै नाई बा। बाबू कहे हन सबेरे के चाय बनवे, 10 बजे चाय नाई बनी है भाई। तोहार झाड़ू बासन होई नाई पावता। रोज कही थे राते बर्तन माज सोवा कर, खाली झाड़ू मारे के रहे। तोरे समझई में ना आए कुछ। अब नीचे मुड़ी लटकाए के सोरा जिन, जाके चाय बनवा जल्दी से मनई ने। कुछ समझ में ना आवत, पता न तू का करबू। हेलो, अरे यार, कैसन शादी कराए दिहे, हम परेशान होइ गए राजू जो रहू। बड़ा तारीफ किए रहे, बेटवा परेशान अलग से, देव जितना भी पूरे परिवार परेशान बाटे। तोहार काम मान ले राजू, चाय बनाओ, सहूर बाटे, कुछ बन, सब जान 10-11 बजे बते चाय ना मिला। ऐसन शादी तोहार नहके मान ले राजू, हमार जिंदगी खराब होइ बा। तोहरे बाते भरोसा दोस्त रहे त ऐसन कराए दिहे, हम तो परेशान होइ गए, का बताई, कुछ हमरे समझ में आवत ना बाटे। एक जने हन बर्तन माजे, मेहरारू वाला, अब एक हमरे बेटवा रहा ना दुखे के, हम कहे चला भाई, हमार जिंदगी सुधर जाए, तू के कहे तू हमें सुधार दिए, एकदम बर्बाद कर दिए। हम सोचे ओकर शादी भी अच्छे कर दे, जिंदगी चले जौन हऊ। अब इतना देर से तू अबहीं चाय लेके आवत हऊ, कुछ समझ तोहरे आवत बाटे? कितना तोहार तारीफ सुने। गई रही, चूल्हा बनवत रही। अरे भगवान, तोहार रोज का आदत बा, गैसिया चुक गई रही। ए तेरी के, चाहो सहू ना बाटे करे बनवाई के। भगवान, का बताई भाई, जिंदगी खराब, एकर सहूर ना बाटे। अब तो माल भोगही न पड़े। हाँ, समझा करा। और आग रही ने, पतोहिया आग रही रहते, फोनवा जौन ना बोले, कहे उके रहा। ठीक भैया? हाँ। एक बेटवा रहा हमरे। का बात चाहिए पाया? पाए तब चाहिए जौन है, वो का कहिए, तू एक अकेले है भाई, अच्छा ना लगे बेटवा, तो फिर कही तो खिसिया जाबे। का बनाए पाया का? चाहिए तो लिया, चाहिए केथौ लाए ना रहा। एकदम बेकार चाय रही। चला, आज तू चला, आज उन्हें हम फोरिन देबे। चला, आज ना लतिया उन्हें कहा, आवा चला। जाए दे, मारा नहीं, तू आवा बताई। उनकरे जौन सहूर नाम ना आवा निकले तो अब हाँ, आज उन्हें बताई तो बहुत है। चल तई, चल आज तोके बताई, चल। नहीं चल, तई बाबू के हमरे चाय ना दे, चाय ना दे बाबू के। आवा हो, आवत है, इन्हें आज बताई थे। तू बहुत हमरे चाय ना दू, बतावा। आवा रे माई, माई आव, बाबू आवा, तनी देखत है, ए आ गई हैं। कुलछनी ये सब खाली चाय ना बने के नगस देख पाइन, जहर बनाई दीहिन। जहर बनाई देथिन, जहर। समझावा करे के जौन हो। का समझावा, पीट देता न सुधर जाए। 1.5 घंटा बर्तन मजही। समझ में आवत बाटे? का सुधरी, बर्तन माजे हैं, जूठई बाटे। जूठई बाटे। जूठई बाटे। घरे भरे में केहू संतुष्ट ना बेनसी। ताई। 15 घंटा बर्तन मजही, इनका बिंदी न छूटे। अरे भैया, जूठई बर्तन माजे अगुआ। हाँ। अरे हाँ, हाँ, का बा? कैसा तू उसमें मारत हो? का मारत है? हाँ? का बात, कैसे मारा जाता है? कुछ ना, मारत उरत ना। कैसे कुछ ना यार, हम देखा ना है का? घरों घरों मिल मारे जाता है। बहनों तो फोन करे तो कहू ठीक बाटी तो बतावे चाहे ना। हमें लगा तू ना ठीक, दिक्कत में हो तबो ना बताए पाऊ है। चला तो 1 मिनट रहने दे, चला तू घरे चला तो। कहो आदर्श तू यार, तोहे समझे चाहे। कुछ ना, उ दरअसल अरे कैसे कुछ ना यार, घरों घरों मिल मारा जाता। अरे उन्हें चाय नगस नाय बने के दे रहे, उहे पूछत रहे त ए रोवे लागिन ओतने में, मारत उरत ना जात। अरे हम अपने आँखी से देखे कैसे का था, ना मारत रहे। तू पूछा हमारे एक तो दाई, पूछा ई हाँ, ऐसे पूछो बस बोले, हमें ना पता अब का। नहीं, यार, कम से कम तोहे समझे चाहे, मान लो, सो ना समझे, तोहे समझे चाहे ना। अरे यार, माई खाली बिगड़त रही यार, सार राम तू समझता ना है, पूछ लेही बाहिन रोली। हम ही ना समझत है। कहो हमारे तो हैं। चल जा बेटी, चल घरे आ जाएंगे। नहीं, नहीं, लिया एक जिन जा, रहे दे। नहीं, तो ये थोड़ा मारे भी तो तोहे सबे के। अरे हम मारब ना, रहे दे, कोनो दिक्कत नहीं बा। उहे बाबू खाली चाय ना बने के दे रहे, माई पूछे लाग, रोवे लागे ना। चाय कैसे ना, घरे हुआ पूरा काम करत रही है, तो ना बना के दे। वो हमारे यहाँ 10 आदमी है ना, तो ये दूध बांटे ना बना के देगा। अरे यार, उसमें ना समय कम से कम तू पति रहे, तो समझे चाहे ना। चलो ठीक बा, अब गलती अरे कुछ ना, ठीक बाटे यार, तू छोड़ा, छुआ मत। चल बहनी, ते चल। नहीं, लिया एक जिन जा, अब हम नहीं बिगड़ा उगड़ा। अरे नहीं यार, तू छोड़ा, पहले हटा। नहीं, नहीं, लिया कुल देख ले अपने आँखी, तू सफाई का देता है। अरे अब हम नहीं, कौनो तकलीफ ना होए, अब हम मान गए भैया, अब कौनो दिक्कत ना होए, जाओ जिन रोली तू, तो कौनो दिक्कत ना होए रोली। जिन जाओ तू। कैसे ना चाहिए, छोड़ा तू पहले। रहे जा, हम इन्हें हम बाहरे लिया चला जा, माई बाबू के लगे रखबे न करब। इन्हें हम लेके चला जाब, लेकिन चाय ना बना दे, मारा जात हम मिल आज लिया जिन जा। चला आवा, पानी वानी पी जाए, जाए दे। अरे हम कुछ ना पियब यार, चल बहिनी तैं उठ पहले, चल। हमें जिन छोड़ के जाओ। चल बहिनी उठ तैं। नहीं, नहीं, हम रखब अच्छे से सार, अब दिक्कत ना हो। पूछा रोली के, हम कबहूँ दुख देहे, बतावा। अब तोहें हम लिया के चलब बम्बई, लम्बे रहा जाए हम सब। बहिनी चलबू कि रहबू तो बतावा पहले तो है। अरे जिन लिया जा। आगे तोहार मर्जी बाटे, कुल देखत हूँ ना। अब हमें हमरे गलती का एहसास होई भैया, अब जिन लिया जा, अब कौनो गलती न हो, अब शिकायत ना आए। यार कम से कम तोहे समझे चाहत रहने यार। ठीक बा, अब हम समझ गए भैया, ना गलती होए। चलो हो। तब रहबू, चलबू, बतौबू, बोलबू कुछ? अब चला पानी वानी पिए, लिया हुआ एक जिन जा। हम इन्हें लिया के चला जा बम्बई, वहीं रहे, माई बाबू के बीच में न रखब, इन्हें से बनवा उनवा न देबे, नहीं कुछ। चला, रोवा जिन, उठा, पकड़ा, उठावा, उठाओ। चला घरे में, कतौ जा जिन। आवा, चला, आवा। जा लिया के तू, हम न जाबे। आवा, चला, पानी। अरे ठीक यार, जा। आवा, पानी वानी पिए, तब देखा। तो हाय गाइस, कैसन लगा वीडियो, कमेंट करके बतावत जाया। और मेन मोटिव हमार सबे के यही रहा कि अपने गांव समाज में हमार वीडियो ज़्यादा चलत है, तो गांव में अक्सर ही होत है। खैर, अब सब एजुकेटेड हो गए हन, पढ़ा लिखा, ऐसन कम जगह होता, रेयर केस में होता। लेकिन बस मोटिवेट के लिए आप सबके बनाए है कि ऐसन मत करत जा। बहू हईन, थोड़ा ऊंच नीच होत रहत है, इज्जत देत जा। अगर तू उन्हें बिटिया समझ के चलबा तो खुदे तोहें माई समझ के चलिहें। और हमार टीम कुछ कुछ कहे, सुनत जा। बाकी वीडियो के अन्यथा में मत लेत जा, एंटरटेनमेंट के लिए बनाई गया है। और जैसन हो समाज में ओके बिना बनाई गया है। ये हमार मेहरारू हन भैया, इन्हें बहुत प्यार से रखी तो कबो सताए मारे ना है। और दादव जी रखत हन, ये इनकर भाई हन भाई, गलती से देख लेन, नहीं तो कोची तू ही कोनो ही में ऐसन कोनो बात ना। देवर बना है, तो ऐसन कौनो तू उसमें देखत रहे, छोड़ दे, मार दे रहे बहुत। और भैया देखा, लेट फास्ट अगर चाय बनवा में कल छोटा मोटा लेट हो जाए भाई ना, तो पतोहुन कैसन ना बोले। और दूसरी बात बर्दाश्त कर ले, ई ना कि सीधा बेटउआ चढ़ाई दे। भाई कुछ भी काम हो औरत के ऊपर काफी जिम्मेदारी होत है, घर परिवार हर एक चीज संभालत हिन। उ तो औरत के पता होए, आप सब समझत होई। तो वीडियो के लाइक करा, कमेंट करा, चैनल पे नया है तो सब्सक्राइब कर ले जा, ताकि हम और अच्छा अच्छा वीडियो ले आई। अब हम इन्हें बम्बई ले जाए पाई। चलो बाय। बाय बाय।